तोहरे बगैर रहि नाई पाइब। मने बताओ, तू ऐसे गयू मोटकी के सामने कहि दिहू कि हमें बनवारी लइके गए रहिन मेला घुमावे। अब तोहरे सामने हमार उ कुटाई कइ दिहिस एतना, और तू ना कहे होती, वही सोने पे सुहागा, सार कलुआ मिल गए। उहो गए सार घरे आगि लगाए दिहिस, हमार जम के कुटाई होइ गए। तुहें घुमैबो करेन, टहरैबो करेन, और लात जूता कुल खाबो करेन। काव बताई, मोटकी के लागत है मना कहत है छोड़ दियई, लेकिन फिर सोचित है कि छोड़ दियबे त उ कहाँ जाई और हमार का होई? अबहीं तो बना बनावा खाए ओए मिल जात बाय। अरे हमार राजा, हम तोहरे बिना नाई हमहू रह पाई, नाई जनतेव का करी। कलुआ वहीं खड़ा रहा, हम कहेन अब्बे हम अगर झूठ बोलब त हम झूठी होइ जाबे, यही के नाते हम कहि दिहन कि हाँ, हम्मे लइ गए रहिन घुमावे, हम कहत रहन कि बड़की जिज्जी के लियाइ ले, तब नाई ले गइन, तब का करबो, वही कत्ती कूट दिहिस, तब का करबो, मोटकी तो छोड़ियो तो नाई दियत हो। अरे जब दिल न लगे दिलदार, हो जब दिल न लगे दिलदार, गन्ना के खेत मा जाना। जब करना हो हमसे प्यार, गन्ना के खेत मा जाना। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। जब दिल न लगे दिलदार, गन्ना के खेत मा जाना। अरे बाप रे बाप, ई सार कहाँ से ताड़त रहा? अरे पुरबहा, आज तो फिर कुटाई हमार होई लागत है। कहाँ से हरदम सूंघत सूंघत पहुँचा रहत है सार। ई बहुत नंबर वन का हरामी पीस होई गा है सार ई। बहुत सही बड़के बप्पा, बहुत सही, बहुत सही जात हो। अब तो मिल गा हो, अब लाओ हमार खर्चा पानी दियो, जाई हम समोसा वमोसा खाई, चाट जिलेबी चाउमीन खाई, आ ओकरे बाद में ऐश करी हमहू, हमहू चली अपने फुलगेना से मिले, लाओ हम दियो आज रुपया दियो हम चली। तै सारे हम्मे केतना ब्लैकमेल करबे, आय? केतना ब्लैकमेल करबे? 10-10 रुपया लियत रहे और 10-10 से अब पेट नाई भरत है, अब सरऊ तुहें बढ़ाए खुराकी चाही, आय? अरे बड़के बप्पा, तो तू कांडो तो छोट छोट नाई करते, बहुत बड़ा बड़ा करल ही नाते हमार डिमांडो बढ़ी जाला। अब दियते या का 100-50 दई के यहाँ से भगाओ, डिस्टर्ब करत बाय। हाँ, नाई तो हमरे तोहरे मिलहुम डिस्टर्ब करत बाय। 100 रुपया दे के भगाए काहे नाई दियते हो? अच्छा, हले बाबू, 50 रुपया लइ ले, लेकिन यहाँ से जा, लेकिन मोटकी के ना बताए बाबू, हाथ जोड़ित है तुअर। नाई वह दिन की नाइन ते दुर्गा पूजा में पुरबहा के लइके गएन घुमावे, तो सारे ते गए घरे आगि लगाए दिहे और पीट गएन हम। नाई, नाई, बड़के बप्पा, 50 मिल गए, अब हम चलित है चाउमीन चाट जिलेबी खाए, कि अब हम जाब बड़की अम्मा के लगे कहे, तू ऐश करो, ऐश करो, कोनो दिक्कत नाई, बड़की अम्मा पूछिए तो कहि देबा कि गन्ना खेते में मिलत है। काव कहे सारिया, काव कहे? हो बड़की अम्मा से अपने कहि देबे कि गन्ना खेत में मिलत है। अरे बड़के बप्पा, चमड़क जबान हुए फिसल जात है, ई बात नाई कहबे, अरे मुँह से हुए निकल जात है। चलो भैया, 50 के काम भई, चली अब चाट, चाउमीन, जिलेबी, समोसा खाई आराम से। अब गए तो कलुआ कब काव सोचान हौ तू, हाँ नाई तो आ हौ मिले कि बैठ के अब सोच में परी गा है। अरे पुरबहा, तू नाई जनतिउ, हम सोच में ई नाते परा है कि 50 लई गा है, वकर सारे कौनो बात के विश्वास नाई है, उ कब पलट जाए। अरे कहूँ के 100 दई दिहिस तो उ सार पूरा पोल खोल दियई हमार। कहाँ गइन झिनकू के बप्पा, नाई देखाए परत बाटे। ई नाई कि आई जल्दी जल्दी कंडा पानी धराई ले अंदर कुलिए, अब बरसे बरसे लागी तो भीज भाज जाई, खाना वाना बनाम दिक्कत होई जाई। हाँ, हाँ, नाई तो कान कहाँ फरा रहत है, कान कौने दीदी बहिनी के लगे हरदम बैठा रहत है। मेरा दिल भी जाना बेकरार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए। दहिजरा क पूत जहाँ रहत है, तहाँ लहरियान रहत है। या कलुआ, कलुआ, या बाबू कल्लू, हे आओ। का हुआ बड़की अम्मा, का बहराई हुआ हम्मे? कुछ बनाए बनाए हो खाए कत्ती? हरदम तोहरे पेटे अगिए लाग रहत है, हरदम। जब देखो तब बड़की अम्मा बनाए हो कुछ, अबहीं कुछ नहीं बनाए नहीं बाटी। देखत नाई हो पानी बरसत बा कि कंडा अंडा कुल भीजत बा। ई नाई कि चली जल्दी जल्दी धराई लेई। और तै अपने बड़के बप्पा के देखे है कहाँ है कि देखे है कि नाई देखे है? कौने वह है? कौने दीदी बहिनी के लगे बतुआत हैं? देखे है कहूँ कि नाई देखे है? बड़की अम्मा, पता तो लगाए के बताए देबे, लेकिन हमें 10 ठो रुपया दे देती, हमरे भूख लाग बा, जाई कुछ खाए आई पहिले हम समोसा मोसा। अरे बड़की जिज्जी, कहाँ हईउ? किया ललका बहिनी, आओ, आओ, का यह कंडवा बटुअरत रहन बहिनी, बुनियात रहत, हम कहन लाओ बटुअर बटुअर लिए, नाई तो कहूँ करिए रे बरस दिहे भगवान, तब खाना वाना बनावे दिक्कत होइ जाई, का यह बाटी तब आओ। कहो ललका बहिनी, कैसे आए परी, कैसे देखाए परी दादा? बड़ा दिन बाद देखाए परी, नैहरवा से आयु कहिया, आओ बतायु नाई, कहिया आयन, कहिया नाई आयन, अब मिलहु नाई आयु दादा हो। यस तू नैहरे जाए के बड़की जिज्जी के भुलाई जाती ही हो। नाई मोर बड़की जिज्जी, रामो राम बताई थे तुहारे, हम तुहां भुलाई जाबे। यही के नाते तो आयन, हम कहन चली बड़की जिज्जी से मिल आई। आवत रहन तो वही रहिया में देखेन कि पुरबहा खड़ी रही, तो हम कहन ला बलाई, तब फिर वह बड़ी जल्दी जल्दी में वही खेतवा के ओरिया गई हैं, दौरी दौरी। तो हम कहन चली बड़की जिज्जी से मिली आई। तब यहाँ आयन तो, अच्छा जिज्जी, ई बताओ, बड़े जने कहाँ बाटें? हम्मे तो कुछ शक होत बा कि के जाने पुरबहा गई हैं, बड़े जन से मिलही गए होइहैं, हम्मे कुछ शक लागत बा। नाई बहिनी, हमरे झिनकू बप्पा अब अस नाई है, अब सुधरि गए बाटें, अब कहूँ नाई जाते वते मिले उले। कलुआ, तै कहूँ देखे है कि नाई अपने बड़के बप्पा के लिए? हाँ, बताए दे सही सही। बड़की अम्मा, हम बताए तो दियबे, लेकिन हम्मे 20 रुपया पहिले दइ दे, तो हम बताए दियब। अच्छा ठीक बा, ठीक बा, 20 रुपया लइ लिहे। अब चली थे थोड़े चाउर बेचब, अब ओकरे बाद में तब तोका दइ दे 20 रुपया। बताओ कहाँ है, बताए दे कहाँ है। बड़की अम्मा, पुरबहा के संघरी गन्ना के खेते में ही बैठ के बतुआत हैं। अब तो दियही भरे में आगि लाग गए। दहिजरू के पूत, उनका खटिया निकरे, वरना भगवती माई लूट के लइके जाए। यहाँ हम भीज भीज कंडा बटुअरी थे। चलो आज उनके दोनों जन का हम विध से खून दियबे। अरे हमार राजा, हम तुहें छोड़ के कहूँ नाई जाबे। ओ मटकी आई जाई, तब मटकियो का हम खून दिया। भतार काटी आवे दी, हमरे बीच में टांग अड़ाए दियली। जब जब मिले आइल हम तुहसे, तब वो भतार काटी कहूँ न कहूँ से आई जाली। चंडी रूप धई लो बड़की जिज्जी। सही कहिउ ललका, अब तनिको देर नाई करब। अब यन्हे आज दहिजरू क पूत, यन्हे भतार काटो के, दोनों जन के आज हम विध से छोड़ब नाई, मारब, विध से मारब, बाला भर मारब। अरे मोर माई हो, भतार काटी कवन मारिस रे दादा। अरे भतार काटो, तू बहुत हरजइयो, बहुत आवत हू मिले, बहुत मिलत हू तू। आज तोहार हम मेहमानी विध से हम छोड़ाई लेबै। एन्हे दहिजरू क पूत का घरे अगोरी था कि आवे कंडा बटरवाई लिया, नाई तो का खइहैं। अहो देखइहैं आके भतार काटो संगरी ये गुलछर्रा उड़ावत हैं। अरे बनवारी, तोहरे चक्कर में दादा हमार कहिया तूर दिहिस ई मटकी। अरे दादा, अब हमार दवाई के कराई? अरे तोहार करिहइया भर टूटा बाय, हमार तो हथवा गोड़वा कुल तूर दिहिस। जनते हू हमार चेचिसिए केतना बाय दादा, ई हथिन ननवा चढ़ी जात ही ऊपर, तो हमार परनवा निकरि जात बाय। अब का होई, अब तो 6 महीना बेड रेस्टवे करे के परी हम्मे दादा। अरे झिनकू क अम्मा, छोड़ दियो।